खत आइ गए काशी बनारस से, खत आइ गए, हो खत आइ गए काशी बनारस से, खत आइ गए। समधी कई बहिनी धोबी करियार करई, नाऊ कहार करई, चर चर ठुआर करई, वनहू कई सार करई, खत आइ गई। समधी कई बहिनी धोबी करियार, समधी कई बहिनी धोबी करियार करई, नाऊ कहार करई, चर चर ठुआर करई, वनहू कई सार करई, खत आइ गई। हो खत आइ गई काशी बनारस से, खत आइ गई। का बताई बहिनी, हमरे नैहरे बियाह परा बा, वही के मारा सोचत हई गवनैया कुल ध्यान धइली। हाँ, तवने बरतिहौ आवे त खूब झार झार सुनाई। अब अगले महीने में बियाहवा बा बहिनी, वही के मारा सोचत हई तिनची काजू वाजू खाई के दइहा बनाई ली। नाहीं हमार बहिनिया बहिनिया कहा थी कि जतने अमीर है वतने तोहरे दाना नाहीं लागत। अबकी मोटाई के जाब तब देखिहैं सब जनी। चटकीला, ए चटकीला। अरे हमारी मैया, मोटका आई गई। राम धे बहिनी, जैसे कुछ लइके बैठी थी खाए पिए नीक चीज, तैसे ये मोटका आवा थी। लावा बहिनी लुकवा दी, नाहीं मोटकी टोना लगाई दे। काहे से बहिनी जिंदगी में कबहू काजू बादाम देखे न होइहैं, कहूँ देखते भर मा मांगे न लागे मोटका। हे लावा लुकवा दी हाली से बहिनी। अरे चटकीला बहिनी, हायो कि नाय हो? अब का बा जिज्जी, इहे बैठी है भीतरिया। अरे बहिनी, हम तो कही तोहरे घरा केहू हइये ही नाय ना। अरे जिज्जी, जानती नहीं यहाँ हमरे नौकर चाकर लाग है, हम बहरे कहूँ नाय जाई थी। अरे हाँ बहिनी, उ तो हइये बा। त कैसे हो जिज्जी, आज कैसे हमरी वारी ऊपर आए परी? अरे चटकीला बहिनी, उर्दे के दाल भिए है, बनावे जाती रहन फरा, आ डिब्बी में देखा थई त हिंगिये नाय ना। अरे बजरिया गए रहन बहिनी, सोचे रहन ले आउबे, मुला पता नाय कैसे ध्यान से उतरी गा। त थोड़ी के हींग हुए हमका दे दिया तू बहिनी, बिना हींगिया के फरवा नीक नाय लागत। अरे जिज्जी, हमरे हींग हूंग नाय ना, हमरे घर में केहू हींग नाय खात जिज्जी, सबका गंधात है। हाय बहिनी, कैसे मनई हुआ तोहरे सबका हींग गंधात है। पूरा जिज्जी, हमरे घरे हींग नाय आवत, केहू खाबे नाय करत त का मंगाई? लिया बहिनी, ई तो गजब गड़बड़ की। कहन जाई चटकीला खिया से मांगी लाई, तू कहतिया हमरे हइये ही नाय ना। नाय ना जिज्जी, कहत है नाय। चला कौनो बात ही नाय ना बहिनी, बिना हिंगी एक फरा बनाई दाऊ बाज है नहीं तो। अरे चटकीला बहिनी, यही कनवा महका के बने के लिही हो, बड़ा नीक लागत। हटा हटा जिज्जी हटा, छुआ, छुआ ना, छुआ, छुआ ना। ला बधे छुई लिही। अरे चटकीला बहिनी, यस काहे कहती है? देखतीन तो है। का करबू देख के? औकाती है ये नाय ना लियाई का, देखिन के का करबू? काहे नाय ना औकाती लियाई का? का तोहरे ना औकाती बाटे लियाई का? यस कहती है बहिनी। हाँ, खाए का अटतई नाय ना, चली है सोने का बाली लिया। रोजे पहुँची रही है मांगे, हे चटकीला आज मिर्चा दे दिया, हे चटकीला आज नून दे दिया, हे चटकीला आज हींग दे दिया। उहे निहा दिबे, घरे भुजावे के नाय, गावे सीता हरन। हाँ? जा दीदी, जा, जा, जा हियाँ से जा। ना हमरे हिंगिये बाटे, आ हमार बाली वाली ताका ना करा, हमार कानवा देखा ना करा, बता दिया था, नहीं टोना लगा देबू, हमार कानवा कटी जाए। जब जौने चीज के औकात ही ना रहे, ओका देखे के नाय चाही। हाँ, जात है चटकिलियो, जात है, का इतना ऐठत यहाँ? का तोहरे घरे डियरा जमावे नाय आए है? तिनची बछुई का लिहन, इनका कनवा कटी जात बाय। बड़ा घमंड में चूरी भई है तू। नाय, नाय, हमार ना छुआ करा तू। तो नहीं मेहरारू, खाली दूसरे के देख देख संतोख कई लिया, अपना खरीदे के ढांढा से बाई नाय। बस, अब एकरे आगे बोलियो ना चटकिलिया, का तोहरे मनसेधू नाय रुपया कमात, हमारा मनसेधू रुपया कमात। और ना तुहका हम बाली खरीद के देखाएन त कहियो चटकिलिया। अरे जा, जा, बहुत देखेन तोहरे। खाए के अटतई नाय ना, चली यहाँ सोने का बाली लिया। हाँ, हाँ, देख ली चटकिलिया, खरीद के पहिर के तुहका देखाऊ। सोने का बाली ले। भीख मांग के खाए वाली चली है सोने का बाली खरीदे। अब बता बहिनी, हमरे जिद होइ गबा, खाब चाहे ना खाब, मुला सोने का बाली लइके रहब। हाँ? मोटकाऊ, घरे खाए का हइये ना, चली हई झुमका खरीदे। हाँ? आज कुछ न करब, न खाना बनाउब, न बर्तन मांजब। जबले हमरी ताई झुमका लइ न दइहें झिनकू के बापा, तबले हम एक्कौ काम न करब। बतावा, एकरे चटकिलिया भतार काटी के एतना घमंड होइ गवा बा, वनही के औकात बा झुमका खरीदे के। रहा चटकिलियो भतार काटो, दुई दिन के अंदर ना झुमका खरीद के देखाए, तो हमारा नाम मोटका नाय। एतनी देर होइगा, का जानी कहाँ आज रहि गए। रोज एतना टेम ले आइ जात रही। आज एनहू का जानी कहाँ अटकाया है। का बताई भैया, आज ओवर टाइम कई के आवत हई, जान लिया हालत एकदम डाउन होइ गए बा। चली हमार मोटकी बनाए होए नीक नीक, खाए वा के तिनची आराम करी। हाँ भैया, दिवाली आवत बा, वही के मारा कहन लावा कुछ ओवर टाइम कइ ली, जौने मिठाई उठाई खरीदे के ताईं पैसा होइ जाए। अरे यक्का का भा मोटकी का गलुक्का फुलाए बैठी बा? अरे का भा हो झिनकू क माई, काहे के रिसियाई है? आई गया। मोटकऊ, तू ही तो कहे रही हो कि अब की दिवाली मा रसमलाई, रसगुल्ला, काजू कतरी, बढ़िया बढ़िया मिठाई आवे के चाही। तो वही के मारा हम ओवर टाइम करे लागेन है। ओवर टाइमिया करब तबे तो ढेर के पैसा आए। अच्छा मोटकी, अब कुल बात खतम कर और जल्दी से खाना लइके आओ, हमरे भूख बहुत जोर से लाग बा। आज ओवर टाइम करे ही, थको बहुत कस के लाग बा। लाओ जल्दी खाना वाना खाई पी के और चली आराम करी। अब जबले दिवाली की छुट्टी ना होए तबले रोज ओवर टाइम करब। खाना वाना हम नाय बनाए हई। का कहू मोटकऊ, खाना नाय बनाए है? हाँ, हाँ, नाय बनाए हई खाना वाना। मोटकऊ, दिना बैठ के का करती रही घरा में, तू खाना नाय बनाए पायू? पहिले हमारी ताई काने मा का झुमका लाए के दिया सोने के, तब हम खाना बनाउब। मोटकऊ, 300 रुपया दिहाड़ी पाई थी, वह लाए के तुहका दई दी थी। एक्कौ चवन्नी छोड़ा थू मोटकऊ हमरे जेबी में, कहाँ से हम तुहका झुमका लाए के दी? चाहे जहाँ से लाए के दिया, हम नाय जानी थी। मुला हमका ताई झुमका आज खरीदा, आज के आज हमारी ताई झुमका खरीदा। अरे, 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 पगलाए गए है रे तै मोटकी। हाँ, हाँ, हम पगलाए गए हैं, हमारी ताई झुमका लाए के दिया। चुपाई मार के खाना पीना बनाओ और शांति से रहो मोटकी। झुमका उमका पहिरे के सपना छोड़ दे। दीपावली का मेला लागे यहीं अपने चौराहा, जाए के नकली वाला बाला खरीद लायू बड़ा बड़ा, उहे पहिर लिहू मोटकऊ। नकली फकली हम ना पहिरब, नकली पहिरी। आज गए रहन चटकिलिया किहाँ हींगी मांगे, हींगियो ना दिहिस भतार काटी, ऊपर से हमका चार ठो बाता सुनाई दिहिस। चटकिलिया के मनसेधू एतना बड़ा बड़ा झुमका बनवाए बाटे चटकिलिया की ताई सोने का। हम कुछ ना जानी झिनकू के बापा, वैसन झुमका हमका चाही। हम चटकिलिया का चैलेंज दई के आए है कि 2 दिन के अंदर हम ना झुमका लइके तुहका देखाएन त कहियो। का सोचे है चटकिलियो भतार काटो, हमार मनसेधू झुमका न खरीद पाए हमरी ताई। हे झिनकू के बापा, तू केहू से कम थोड़ा कमात है। हमरे मनसेधू सब जनी निठल्ला समझ ले हैं, गदहा समझ ले हैं, एकदम से लतखोर कमीना समझ ले हैं। झिनकू के बापा, आजे चला हमरी ताई झुमका खरीदा, आजे हम देखाए दी सब जनी का कि हमारा मनसेधू कमात है। का रे मोटकी, तुअर दिमकवा सही वही बा कि नाय? चटकिलिया का मनसेधू सऊदिया कमात है, तब ओकरी ताई सोना चांदी गढ़ावत बा। और हम 300 रुपया का मजूरी करे वाले मनई, तू चली हई मोटकऊ चटकिलिया का बराबरी करे। चटकिलिया खान हइयो हई मोटकऊ कि चली हई चटकिलिया का बराबरी कर। हम कुछ ना जानी झिनकू के बापा, चाहे खेत बेचा, चाहे गोरू बछरू बेचा, चाहे अनाज बेचा, मुला हमरी ताई आज झुमका लइके आवा। बिना झुमका लेहे हम मानब ना। मोटकऊ, झुमका का भूत अब्बे हम तहार उतार दी। जेबी में चवन्नी हइये ना है ना, चली इनकी ताई सोने का झुमका खरीद। चुपचाप मोटकी झुमका का सपना छोड़ दे और खाना वाना बनाई के शांति से खा, सुकून से रहो और हमहू का रहाई दे। खेत बारी के चली मोटकऊ की ताई गढ़ाई। जबले हमारी ताई झुमका ना खरीदबा, तबले हम चूल्हा बारब ना, चाहे खा और चाहे ना खा। रहा दिया मोटकऊ, रहा दिया तू खाना बनावे का। हमरे लगे इतना पैसा ना है ना कि तोहरी ताई झुमका खरीदी। जात हई, जात हई, हम होटल में खाई लिया। हाँ जा, जा खाई लिया होटल में। मुला जबले हमारी ताई झुमका ना खरीदबा, तबले हम खाना बनाउब ना। झुमका उमका कुछ ना खरीदब मोटकऊ तोहरी ताई। दुपहरिया से अगोरत रहन है कि अब्बा अइहैं तो कह देब हमारी ताई झुमका लाए दे है। अरे हैया काटू, कहत है कि हमरे लगे रुपया ही ना है ना। इनके भगवती हीचू के कमाही में हरदम आगी लागी रहत है। तब के मनसेधू देखा, इतना बढ़िया बढ़िया मटर माला बनवाए, अपनी मेहरारू के ताई झुमका खरीद देहे हैं, बाली खरीद देहे हैं। और ये तो झूठा एक ठो बिछुआ ना खरीद के लाए हैं कब। लागत बा हमहिन का कुछ करे के पड़ी। झुमकवा लियब बहिनी त लियब, चाहे जैसे लियब, चाहे जवन करे के पड़ी जाए। ए, हाँ, सोच लिहन। दुई डेहरी यह गोहूँ भर के धरा बा, चलत हई यह नघाई दियब। मुला झुमका लियब जरूर, और चटकिलिया भतार का जराउब जरूर। लवा सेठ के लगा फोनवा करी, ओमे लदाई ले जाए गोहूँ। हेलो। हाँ, के बोलत हई? अरे सेठ बोलत है, सेठ। हाँ, हाँ, हम सेठ 420 बोलत हई। अरे सेठ, यही हमरे घरा तिनची चला आओ। हम बनवारी पांड़े के घर से बोलत हई। अच्छा, अच्छा। हाँ, तो दुइ डेहरी गोहूँ बाटे, ये बेचइया है, चला आवा सेठ, लदाई लेके चला जा। अरे मालकिन, आज तो मौका नाहीं ना। चला ठीक बा, बिहान सबेरे आउब गाड़ी लेके, लदाई ले जा। हियाँ हमार भैंस बीमारी बाटे, सुई दवाई करावे पैसा नाहीं ना, तू कहत है बिहान आइके लइ जाब। आवे क होय तो यही लागे आवा सेठ। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, जब यस बात बा तो फिर हम आवत है। हाँ, जल्दी आवा सेठ। चला बहिनी, काम होइगा। चली हाली हाली खलिहाई के बोरिया में भर दी गोहूँ और लदाई दी। लिया बहिनी, डेहरी महका कुल गोहूँ निखारी लिहन। जबले हमरे झिनकुआ का बप्पा आवे, तबले हम जल्दी जल्दी एका खसकाई। अरे ये सेठ का जानी कहाँ रहि गए, वही देखाई नहीं पारी। कहो मालकिन, इहे या बनवारी पांड़े घर? हाँ, हाँ, सेठ, इहे आटे बनवारी पांड़े घर। हमहीं तो कहे रहन फोनवा। अच्छा, अच्छा, तो कुल केतना होए गोहुआ? अरे सेठ, इहे कुल 7-8 कुंटल होए। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। लिया धरा मालकिन, 30,000 बाय। तो अब जात हई, फिर कुछ बेचे क होए तो बताइयो। हाँ, हाँ, ठीक बा सेठ, हम फोन करब। चला बहिनी, पाइ गयन 30,000 रुपया। चलत हई अब यही लागे झुमका खरीदब। अब चटकी लिया का। का बताई भइया, एक्को हमरे समझे में ना आवत बा, कैसे खेत जोताई, कैसे गोहूँ के बिया लाई, कैसे सरसई के बिया लाई, कैसे खाद पानी लाई। जेबी में एक चवन्नी बाय नाय। यहरी जवन कमाए धमाए है, तवन दिवाली तेरस मा चली जाए। ना लाओ मिठाई उठाई भइया, तो मोटकी हमार जेब भारू कइ दे। चला भइया, गोहुआ धरे हई, होइ सके त एकाध बोरिया गोहूँ नघाई के, वही का अपन खाद पानी लइके आउब। और यही मा से दुइ चार बोरा नघाई दियब, तो खाद, जोताई, बोवाई सब निखरी आई। दुइये तीन मनई खवैया हई भइया, ये 4-6 महीना और बचा बा, तब तक तो गोहुआ चलिन जाए। अरे मोरे भइया, अरे झिनकू के बप्पा। का होइगा रे मोटकी, का होइगा? अरे झिनकू के बप्पा, गजब होइगा। अरे मोरे भइया। अरे कवन गजब होइगा रे मोटकी? तुअर माई मरि गइन का? तोहार माई मरि जाए, जौन जिंदगी भर हमका भूजती है, हमार माई काहे का मरि जाए? तब काहे का रोवती है मोटका? अरे झिनकू के बप्पा, अरे मोरे झिनकू के बप्पा, अब का होई? अरे जीजी, का होइगा, काहे का रोवती है? अरे मोटकी, कुछ बतउबी, का भवा का नाय, काहे कारण करत है त? अरे मोरे भइया हो, अरे मोरे बापा रे। जीजी, हमरे सबके जीव गार हम ना डावा, अब बताइ दिया काहे का रोवती है। बतउती काहे ना रे मोटकी, काहे का रोवत है? अरे झिनकू के बप्पा, अरे झिनकू के बप्पा, डेहरिया मा का गोहुआ चोरी होइगा। आय, का कहे रे मोटकी, डेहरिया मा का गोहुआ चोरी होइगा? हाँ अम्मा, हाँ, कुल गोहुआ चोरी होइगा रे मोरे बूढ़ा। कुल गोहुआ? का रे मोटकी, 5-6 कुंटल गोहूँ धरे रहन डेहरिया मा, कुल चोरी होइगा। यही का मारा कहत रहन बूढ़ा कि घरे घरे घूमे ना जा करा, म्हारे दुआरे बैठी उठी रहा कर। मुला नाही, तोहार गोड़ तो घरे रुकबे नाही करत, यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, दिन भर घर दुआरिया दियत रहा थू। लइगा कौनो, मार लइगा कुल गोहूँ, लइगा चोराई के, अब खाया कुल घरे। अरे मोरी मैया रे, घरा मा से केहू कैसे गोहूँ चोराई लइ जाए? उहो दू दू डेहरी का गोहूँ बहिन, 5-6 कुंटल गोहूँ मामूली हुआ? यैसे केहू चोराई लइ जाए केहू घर मा से 5-6 कुंटल गोहूँ? अरे जीजी, पहिले डेहरिया जाए के देखा कि जौन डेहरिया में गोहुआ भरा हुआ, तुमका भरम भवा हुआ, भरम। अरे नाही ललकी, कुछ नाही बाय, हम सबेरवा पूरा डेहरिया खोल खोल देखि डाया। सबेरवा हम कहन कि अटवा चुकाए वाला बा, लावा गोहुआ बनाई ली, जाए के देखेन त डेहरी में एक्का गोहुआ ही नाही। अरे मोरी मैया रे, अब हमार लड़कई का खइहैं? लिया, इहे कहा बा ना, गरीबी में और आटा गील हुआ था। सोचे रहन दुइ चार बोरिया गोहूँ नघाई के खेते के जोताई दइ दियब, खाद लइ आउब, गोहूँ के बिया लइ आउब, सरसई के बिया लइ आउब। अब तो गोहूँ चला गवा। ई तब गजब दशा भई ससुर कवा। अरे मोरे झिनकू का बप्पा, अब का होई? अब लड़कई का खइहैं, का अपने सब खाबई रे मोरे मैया। अच्छा चुपाई मार मटकी, चुपाई मार, रोव ना। तैं रोवत ही तो हमरे रोवाई लागत है। अरे कैसे ना रोई रे मोरे झिनकू का बप्पा, कुल गोहुआ अपन चोरी होई गा रे मोरे मैया। ना रुआ मटकी, ना रुआ, काव करबी? चोरी होइगा त होइगा। का जानी कवन ससुरिया का सत्यानाश हुए, हमार गोहूँ चोराई लइगा। मुला तोहरे सबका खाए बिना थोड़ा हम मरई दिया। जबले हम जिंदा हई तबले कमाए खवाउब, मजूरी न कइके लायक खवाउब। मुला तई अब रुआ ना मटकी, ना अब्बे हमहू रोवई लागब। रोवा ना झिनकू का अम्मा, रोवा ना। हम तो भात नाई खात रहन, मुला अब का करबू? अब भातवे बनाई देबू, उहे खाई लिया करब। फुरे झिनकू का बापा। हाँ झिनकू का माई, रोवा ना तू। का रे ललकी, 6-6 कुंटल गोहूँ ऐसे गायब होइगा? कहूँ मेहरिये भतारे दूनो कौनो खेलाड़ी त नाई खेलत हैं? अरे अम्मा, हमरे तो कुछ समझई में नाई आवत बा, का हम कही? बड़काऊ तो यस नाई कह सकते, मुला बड़की जीजी के नाई कह सकित। आज तक हमरे घरे मा से सरी आलू केउ नाई चोराई के लइगा बा। तो ई बतिया हमरे नाई समझे में आवत बा कि कैसे 6 कुंटल गोहूँ चोरी होइगा। खैर छोड़ा हटावा, हमसे कौन मतलब बा? अब्बे हम कहब तो हमहिन का सब जनी चहेट लइहैं, यही ले भले बहिरी मुँह बंद किहे रही, जवन हुए तवन तमाशा देखी। मुला जिज्जू का नाय हम देखेन कुछ यहर वहर कर। नाही नाही, मोटकी ना यस कर। अच्छा चला चला, अपन अपन टहल देखा अब, बहुत होइगा तमाशा। झिनकू क माई, तू परेशान ना हुआ, जात हई हम कर्जा वर्जा लइके खाद वाद लइके आउब, गोहूँ वोहूँ बोउब। और फिर 4-6 महीने के बाद मार गोहूँ गोहूँ होइन जाए, काहे तू टेंशन लेहे हई एतना? अच्छा झिनकू क माई, जाई हम खदिया वदिया ले आई बिया उआ गोहूँ के, और अब फिर थोड़ी देर में आई। ठीक बा झिनकू के बापा। गए चला गए। लिया बहिनी, ऐसन नाटक करन, ऐसन नाटक करन कि सबके विश्वास होइगा कि गोहूँ चोरी होइगा बा। सेठ पैसवा देके गवा है बहिनी, चली जल्दी से सोनवा के बलिया खरीद लाई। मैंने पहिरा हो, मैंने पहिरा, मैंने पहिरा पहली बार झुमका सोने का, झुमका सोने का, सोने का, झुमका सोने का। हो मैंने पहिरा पहली बार झुमका सोने का, झुमका सोने का, सोने का, झुमका सोने का। लिया बहिनी, लाई लिहन कुल 25,000 का झुमका हुए बहिनी, 25,000 का। चला थई सबसे पहले चटकीलियो का देखाओ। चटकीला, ए चटकीला! के आ बहिनी? अरे तिनची बहरवा निकरता। तू फिर कुछ मांगे आए गए जीजी? अरे चटकीली, आज हम कुछ मांगे ना आए हैं, कुछ देखावे आए हैं। का बा देखावे है? हे चटकीला बहिनी, देखा हे, इहे 25,000 का झुमका खरीदे है, नीक बा? देखा ठगा वगा त नाई गए। अरे मोरी बहिनी, घरे खाए का हइये नाय, आ ये मोटका कहाँ से 25,000 का झुमकवा खरीद लिहिन? का भवा चटकीला बहिनी, नीक नाय ना डिजाइनिया? महंग पाए गए, ठगाए त नाय गए? अरे नाही नाही जीजी, ठगा नाय हऊ, भले त बाय, 25,000 में और का पाऊ। अच्छा हे चटकीला बहिनी, एक ठू बात पूछ। पूछा, का पूछबू? ई बतावा हो चटकीला बहिनी, हम देखत हई दिने के दिन तू गोरात चली जाती है, काव लगावत हू बहिनी, हमहू के बताई दिया। अरे जीजी, का तुहे बताई, तोहरे बस के बात नाय ना। अरे काहे नाय बा हो चटकीला बहिनी? जब हम 25,000 का झुमका खरीद सकी थी, तो और काहे ना कुछ कह सकी थी? तू बतावा कैसे तू गोरहर भइउ? पहिलवा एतनी गोरहरी नाई रहिउ, एनहन बीचे देखा थई कुछ तोहार ज्यादा रंग चढ़ा बा। काव लगावत हो चटकीला बहिनी, हमहू बताई दिया हो। अरे जिज्जी, कुछ लगाइत वगाइत ना। हाँ, तब कैसे गोरहर होइ गई? अरे जिज्जी, हमरे दुल्हा हमरे कमरवा में एसी लगवाए हैं, वही एसिया का हवैया खाए खाए हम गोरहरी होइ गए। अच्छा, फुरे बहिनी? और का बड़की जीजी, वही एसिया मोलरन से हम गोरहर होइ गए। अच्छा ठीक बा चटकीला बहिनी, अब हम चलत हई। चलत हई, आज झिनकू के बप्पा से कहब, हमरी ताई एसी खरीदे, बिना एसी खरीदवाए हम मानब ना। मोटकऊ, आए रही देखावे, लेकिन मोटका जीजी 25,000 पाइन कहाँ, जौन इतना बड़ा झुमका खरीद ली? सोचे वाली बात। अरे जीजी, कहाँ पाई इतना बड़ा बड़ा सोने का झुमका? अरे ललकी देखी नहीं, यका हमार बम्बई वाली दीदी पठाए हैं। मोटकऊ, तोहार बम्बई वाली दीदी खुदे खाए बिना मरती रहत हिन और तुहका सोने के झुमका गढ़ाए के देई। बिटिया के बियाह किहे रही तो 50,000 हमसे उधार मांगे रही और तू कहती है तुहका सोने के झुमका गढ़ाए के देहे हैं। अरे झिनकू के बप्पा, पहले का समय जाए दिया, पहिले हमार दीदी गरीबी रहिन, मुला अब उनके लड़िकवे सऊदिया कमाए लागे। आ हमार जीजो बहुत बड़ी फैक्ट्री में काम करत है। कुछ ना त 3 लाख रुपया हर महीना उनके घरे आवत बे। त एक ठो सोने के झाली ना हमका दे पइहैं। अरे मोटकी, तब तो ठीक आए। हमहू का कहियो कौनो जरूरत परे, तो हमहू तोरे दीदी से मांग लाउब लाख 1.5 लाख रुपया।